अरे राम हो रे दादा रे, अरे बाप रे बाप, राम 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 राम। हाय रे बाप रे बाप, हाय रे मोरे बप्पा। हो देखा, तीनों माइन के लाश राम धो धा के पी लेहेन। हो चेत नाई बाटे, गोड़ा बेच के सोई है माई लोग। मने हो देखा दादा, आज होली हो, अभी लीपे सैते के बाटे हैं, पकवान बना के बाटे, कब उठिया माई लोग हैं, पछलहरा होई के, बाप रे बाप। ए ललकी देखनैया मोटकी, उठ रे, का बज के देखत है रे? मने खनवा अनवा भाई लीपे सैते के बाटे, उठ जल्दी बाहर सैते ज्यादा रे दादा। हो देखा घुघटारा, घुघटारा भतार काटा, कैसा बहिन जगउते एकदम नाक बाजत बा खर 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 खर, हैं? अब तीनों माई देखा कैसे उलट पलट के सूती हैं, हैं? इसे लागत बाटे का? उठ रे मोटकी, उठ रे ललकी देखनैया, उठ रे बाप रे बाप, उठ रे, सबेर होई गे, उठ जल्दी, चल बाहर सैत। हाँ? अरे सासू अम्मा, सॉरी, मोबाइलिया में अलार्मवा लगाए रहे ना, लेकिन कनवा में सुनान नाई सासू अम्मा, सॉरी। जात है जल्दी जल्दी बाहर के सैतत है, खाना वाना बनाई त नहाए धोई के, सॉरी अम्मा। का कहत हो भतार काटा, सॉरी पड़ गए तोहरे? नाई सासू अम्मा, सॉरी नाई पड़ गए, कहत है माफ कर दिया, माफी मांगत है इतना देर सोवे के लिए सासू अम्मा हो। हाँ तब का कही पाए, बोल के का मिली फायदा है जब इतना सबेर होई गए। जल्दी जल्दी जा, बहारा सैता, माजा धो, नहा त बनाओ जल्दी से, हैं? मने हो देखा ज्यादा सबके घरे बनत बाटे, हैं? हमरे घर के पतुआ अभी सुबह सुबह उठत हैं। हे बड़की जिज्जी उठा हो, बड़की जिज्जी सबेर होई गे, कहत रहो 3 बजे उठाब ललकी देखनैया। उठा जिज्जी, हाँ, सबेर होई गे। अरे बूढ़ा तू यहाँ का करत हो? बनाओ ना भे बूढ़ा। हाँ लोला लाल का नानी जा बना के धरे है, जा हुरा दूध थरिया, हाँ। मने हो देखा दादा बूढ़ पुरनिया मने से बनावे कहत हैं। जल्दी जा बाहर सैत के बना धो। हाँ, नहीं कही 12 बजे सुती हैं, कब खाना बनी है? मने बस अब होलियो खेले घरे आए जाई हैं। अरे सासू अम्मा, बहुत बड़ी गलती हुई है। जात है दादा, जात है बाहर सैते माजे, ये बाप रे बाप, इतना बजे तक सोई गए न। अब तक तो हमरे बन जाग रहा खाना। भैया बाबू लोग, हमरे पूरे परिवार के तरफ से आपको, आपके पूरे परिवार को हैप्पी होली मुबारक हो भैया बाबू लोग, होली। अरे जिज्जी, ऐसे लीपे मजा नाई आवत है हो। कौनो गौतू हो होली वोली वाला गाना जिज्जी। हाँ, इसे देर होई गे बाटे, कौनो जल्दी हो जा जिज्जी। अरे हमारे जिज्जी सुनत है कि नाई कि अभी निदिया में है जिज्जी? हाँ। अच्छा भतार काटी है, नहीं तो मने सूत उठ के कैसो खान बहार के लीपत है निदिया ने। ये और जिज्जी, जिज्जी हाँ, गाना सुनाओ माई हमारे। अब डीजे चली नाची तो नाच पाओ ठुमुक ठुमुक है, नहीं तो जितना कुदा पाओ कुदाऊ। अरे मार जिज्जी, प्लीज जिज्जी, प्लीज जिज्जी। चल ठीक बाटे, होली के दिन हुआ, का झगड़ा उगड़ा करी, लाओ गाय दी जब इतना सिफारिश करत हैं, नहीं तो। अंग से अंग लगाना सजन, हमें ऐसे रंग लगाना, अंग से अंग लगाना बनवारी, हमको ऐसे रंग लगाना। अरे हमारी जिज्जी बड़ा नीक गाना गाओ। रंग डलबा तो गीला सड़िया हो जाई, रंग डलबा तो गीला सड़िया हो जाई, देउर गोर बाटे गाल करिया हो जाई, देउर गोर बाटे गाल करिया हो जाई। अरे दीदी कमाल कइ दी हो, कमाल, आज धमाल करबू धमाल डीजइया पे तब त। अच्छा लीप जल्दी जल्दी है, ना तो खाली या छोट लइका बैठी है, यहाँ गाना सुनत है, ना कि सुनबो करी लिपबो करी है। हाँ, हमारी जिज्जी जल्दी जल्दी लीप के चला, हमारे जिज्जी खाना बनावे जिज्जी, हाँ। हाँ, अरे जल्दी जल्दी लीप चल, बना गोझिया गुलगुलवा। देख ललकी सुजिया उतारे लायक भई कि नाई अबहिन? नाई हमारे जिज्जी अबहिन उजरा बाटे, थोड़ा लाल लाल होइ जाए ना, भुआ ब्राउन कलर है, उ तब नीक लागत है जिज्जी, है उजर उजर नीक नाई लागत सुजिया। हाँ जिज्जी, सुजिया भूज ले खूब लाल के, मने जराई ना, खूब लाल के भूज के, और जौन खोवा बनाए हो ना, फिर सुजिया उतार के खोवा चिनिया ऐसे हाथवा लेके मसल दिहु जिज्जी हो। राम जाने इतना नीक खोवा बन जाए कि सूजी की का बताई, गोझिया खाए वाले बौराए जाइए। सही कहा थे ललकी देखनैया। तब का हमारे जिज्जी, ऐसे एक सलिया पंचमिया पर रहन मम्मी किहाँ, तो हम तो गोझिया गुलगुला बनाला। तब लाई हमार मम्मी दूध लाई 3 किलो, सूजी लाई, हाँ, चीनी लाई तो जिज्जी हो खोवा अउटान आ सूजी भूजन खूब लाल का, हाँ। ओकरे बाद सूजी, चीनी, खोवा ऐसे हाथ लेके मसल के, अब मैदा सानन दादा, अब बनायन गोझिया। ये खाए वाला कहा थी, "अरे बहिनी, तू कैसे बनाए ली? बड़ा भुकुर भुकुर बाटे, बड़ा नीक गोझिया बाटे है।" बहुत हमार नाम होत रहा जिज्जी हो। अरे तब तो ठीक है बा बहिनी, ऐसे ही अब्बा भूत जथे ना मिलाए उलाए देहे दखनहिया रे। अब मैदा वैदा सान दे, ठीक बाटे, तौने खमनी के गोझिया बनावा, जितने बूढ़ा उढ़ा खाए खुश होइ जाए, खुश है। और जे आई दु चार मनई खाए ली कही है, इनके घर के पतोह बड़ा नीक गोझिया बनावा थी। गोझिया तो सबसे मेन रहा था। पूड़ी गुलगुला रोज तो सब बनाए लिया था, लेकिन गोझिया बनावे में बड़ा टिटिम्मा लागा था। सही कहा तू हमारे जीजी, अब्बा हम जबरदस्त गोझिया बनाए दे, राम जाने खाए वाले हाथ चटिया मांग मांग खइहैं। ए ललकी, ते बेसनिया सान ना, खूब नीक से साने बहिनी, खूब चुटुक कराए, हाँ, तीखा उखा खूब नीक का है। आ तो ये सुजिया उतार के तो तेलवा डाल के पकौड़िया छान दी, चाय पकौड़ी खाए लिए। आ तो दखनहिया ई गुलगुलवा सान दे आटवा, तने खूब नीक के सान कचर कचर, उ कुल मिला दे गरियवा छोहरवा मुनक्का उनकवा हिला गए। हाँ, तने छान दी ना, आराम से सब खाए दिन भर बैठ के। ठीक है हमारे जीजी, ऐसन गुलगुला क आटा साना ना कि डब्बा ऐसे फूटी खसर खसर करी। रंग डलबा तो गीला सड़िया हो जाई, रंग डलबा तो गीला सड़िया हो जाई, देवरू गोर बाटे गाल करिया हो जाई, देवरू गोर बाटे गाल करिया हो जाई। अरे तब का दादा, हमरे देवराइन के गाल तो गोरार हइये बाटे, चाहे जे रंग डाल दी तो दाना पर जाई, खराब हो जाई। कह दिया अपने देवर लोग से कि रंग लगायो लेकिन गाल पे नाई है, गाल के सुंदरता ना खराब करे हमरे देवरानी लोग के। हाँ। अरे जा हमारे जीजी, तू जिस करत हो नाई तो। मम्मी, मम्मी, पकौड़िया होई गे मम्मी, दे दे खाए ली तो ये संगरिया। नाई हमार कल्लू बेटा, अबहिन देखा तोहर बड़की अम्मा सूजी भूजत है, जब सूजिया भूज लिया ना तो पकौड़िया छनी। बेटा हो जा तो तू खेलिया, हमार लल्ला जा खेलिया तब तक। और दल भरिया पुड़िया नाई बनाई बेरे तो ना ने। अब छौंकब सासू अम्मा, करहिया खाली हो जाए, दे कहन करहिया नाई खाली बाटे, और एक कैलिया बाटे, तो अब छौंक दी था दलिया की अबिन खाता बाटे। पहले पकौड़ी अकौड़ी सब खाई, चाय पकौड़ी, तब तो दलिया वलिया वाला पुड़िया खाई, कहो अम्मा। अरे कौनो बात नाई बा, हम जानी भिए ना हो तो ला भिए हुए दी, जब तक ई कुल बनी तब तक वो फूल जाई, ओकर बदियम बन जाई। कौनो बात नाई बा, बनाओ आराम से, हम जाती भैंस गोरू खियावत हई। अरे हे बड़की जीजी, कहिए से बूढ़ा सुधर गई हो। ठीक बा सासू अम्मा, जा भैंस वैंस खिया, अब पकौड़िया छान उठी ना तब बचैया पकौड़िया लाई था अम्मा हो। आ कौनो बात नाई बाटे दुलहिन, आराम से लाओ हवाई वाली, मने वैसे देर होई गे बाटे तो देर होबे करी, कौनो बात नाई है। ललकी रे सुजिया होए वाला बाटे, बेसनिया सान ला छानी पकौड़िया। ठीक है हमारे जिज्जी। भैया बाबू लोग, हमरे तरफ से, हमरे पूरे परिवार के तरफ से आपके और आपके पूरे परिवार को हैप्पी होली। अब भैया बाबू लोग, हमारे वीडियो, हमारे गाना अच्छा लाग हुए होली वाला, तो वीडियो को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो। ऐसे ही रोज मस्त मस्त वीडियो आप सबके पास लेके आए, ठीक है भैया बाबू लोग।